अच्छा, हियाँ आओ तो तहार दोनों के बताई, जवन का होत ही दोनों जनी। ई दादा, तू सब हमारे घर बिलवावे आई हो ददई, तुम्हें तीन दिन का यही खत्ती लेके आए ना, हाँ? का हो अम्मा, रतिया के तू इतना तेज गुहार मचाए हो? ए, नाई तो, जब देखो तब खाली चिल्लावे करत हिन, रतियो के सुख से नाई सोवे देती कि सोवे दिए। आई भवानी परे जाए, हम केहन का भवा, ये मेरा ललाई चिल्लाए लागिन दादा। भौजी, अरे भौजी, तू तो सोचबे करबो काहे चिल्लाए लागिन। जेकर घर दुआर हो तेका मुआ है, जे मेहनत कइके बनवावा तेका मुआ है, तुहे सबका का, तू तो सबे टांग फैलाए फैलाए बनवाए हो। अरे बतइबो तो का भवा है? मने तोरे सबके आँखें फूटा परा है, तुहे सबका नाई देखाई परत है कुछ कि जवन कुछ है सब हमारे है, तू सब ना लेबो। अरे अब बतइबो तो का भवा है कि खाली हमें सबका पंचायतिये सुनइबो, न्यावई करबो खाली। काहे रे भतार काटी, तू नाई जनतिस का भवा है? मनिया दादा, नगदा चली जाओ दादा, किरवा बिल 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 करत है। ये तीनों जनी खाली हाथी से खाए खाए पलत हिन ददई, इन्हें सबका साफ सफाई करे कौनो जरूरत नहीं है। अरे मरी जाबो किराए किराए के एक जनी। हैं, नहीं तो वका सफाई डारो दादा। अरे हम तो कब्बो जाते नहीं रहन। ई कहवा चली गए तो देखियो लिहन ददई। अरे अम्मा तो यही दुनिया रतिया बतावे कोनो जरूरी रहा। अरे दिने देखबे ना करबो, रतिया बतइबे ना करबे। हाँ तो कहा का चाहत हो अम्मा तू? कहा यह चाहित है कि वका तीनों जनी मिल गए और सफाई डारो काल, नहीं तो यक्को जन का हम घर में रहाई ना दियबे। हम काहे सफाई अम्मा? ना हमरे पूत, ना हमरे बिटिया, ना हम ही कब्बो जाई आई, तो हम काहे सफाई? हम तो ना सफाई। अच्छा, तो हम ही सब जाई सफाई वका धोई। आई तो का हमरे पूत बिटिया है तो हम ही घर पर ठेका लिखाए हैं, हमहू ना जाब सफावे। काहे ना जाबो सफावे? तोहर घर जी तो तू सफाईबो। एक चक्कर ना, हजार चक्कर कहित है, हम ना सफाई, ना सफाई, ना सफाई। अरे तो का तू ना सफाईबो तो का हम सफाईबे? हमहू ना सफाईबे। ए चुप भतार काटी रंडी बे। भौजान के देखो, ये जनी आनी चोच लड़ावत हिन उठ उठ के। इनके सबके देखो, रहिया ये तीन जनी सफावे आवे आने गाँव के मनई। भला ला गम गढ़िया मने सफाई दिए, खाई दो तो नहीं तो गम गढ़िया मने में। खाई दो पहन दो तो तुहे तीन जन का नीक नीक चाही। काव दिहु तो आज तक हम्मे, काव दिहु दादा, एक ठो साड़ी खरीद के ना दिहु भाई, तू काव दिहु हम्मे? आई तो हमहिन का काव दे दे नहीं, हमहिन का काव दे डारी नहीं। अच्छा, जवन कुछ है बस उठाई के हमहिन का कुल दे दी नहीं। हमहू तो कबो एक ठो ब्लाउज तंग सिवाय नहीं कि सिवाय दीन हुए। अरे हम केहू का कुछ नहीं दिहन है, हम केहू कुछ नहीं दिहन है। जवन कुछ धरे हैं तो कुल धरे हैं ना, अपने बिटिया के दिहन है, और हम तुहन सबका कुछ नहीं दिहन, तू सब वैसे ही अम्मा घर में रहत हियो। एक बात सुन लियो अम्मा, हम तो ना सफाई घर द्वार। और ज्यादा दिक्कत हुई तो हमें बात के अलग कह दियो, हमें एक रहे कोनो जरूरत नहीं है, केहू के लगे रहे कहीं, केहू के एहसान सहाय हमें कोनो जरूरत नहीं है। आई तो हमें का है केहू के एहसान सहाय का, हम तो आज के 4 साल पहले के देना के हमारे बात के अलग आई दियो। आई बहिनी ने कही सब कह दिया खाओ, जब तुहे दुयन का नाई है तो हमहू का नाई है, जानी हमहू नहीं रहा जाए तो है दुजन मा। अही मोर मैया, इन्हीं कुल का भतार काटिन का बलायन ना समझावे खत्ती। ये कुल यहाँ चोच लड़ावे लागिन दादा, यहाँ कुकुर कुकुर झौ झौ करे लागिन। अही नहीं कचाहिन करे दादा, ये कुल हमें सुख से नाई रहे देती नहीं। सुख से जब रहे दिया, जब हमें बात के अलग कह देबो तब। चुप, चुप, भतार काटी, चुप। दादा, यह कुल सीख के आई सी दादा तू हुआं से। अरे जस मतरिया करत रही हुई, वैसे आई हुई करत ही हुइया। अब एक बात और सुन लियो अम्मा, जितना हमरे बियाहे गौने का खखरा बटुला है, सब हम्मे दई डारियो। यक्को छितिर बितिर भवा, तो तहार वही लागे बताइब हम। ऐ तो कहाँ वैसे आयन ना, हम लेके ना आयन ना, हमरो सब अलगिया दियो। हमरो सब दई दियो, मन कही जम्मा तू रहो, अब हम तो तुहे ना राखब, बताए दी थे। जहाँ जहाँ तीनों जनी रंगिया हो, तोहरे तीन जन मा रहे खत्ती हम मरी नाई जाई था दादा। ई दादा हम नाली सफावे केहन तभी करनी सब करियो है। करनी नाई, अब हम्मे तोहरे में नाई रहे है। अब जब तक हमें अलग ना कही दिया बहु दादा, तब तक हम एक लोटा पानी ना पियब। जाओ, जाओ, भतार काटो, जाओ, अलग हुओ। तो का अलग भई जाबो तो ना बनइबो खाबो सबे, ना साफ सफाई करबो? हम कई लेब, खाई लेब, कुल कई लेब। कई उसी दिन का तो हमें ना बनावे खवावे रही। एक रवा दियब ना केहू कइहाँ। जाओ जहाँ मन कहे तहाँ भीख मांग मांग मरो, भीख मांग मांग। एक बात बताई दी अम्मा, हमें भीख उख मांगे धमकी ना दिया करो। जो भगवान देहिया देहनी, सरिया देहनी तो खायू का दे है। हाँ, हाँ, भगवान का हत्ता है, पड़ी रहा वखरी में है, तो तुम्हारे मुँह में दाना डाई हम। यही जब हुआ तब वही धमकी दिए थे। अरे ना दिहु चीज जेवर हमें सबका, तो हम नहीं चाहिए चीज जेवर तहार। जीजी जोरे धकी दिया थी। नाहीं चाहिए हम्मे तहार यक्कौ रवा नाहीं चाहिए। एक लाहे मुंदरी तो चाही ना हम्मे। एक बात यह जान लियो कि हमरे में रहे के उम्मीद ना करियो तू। ऐ तो का वही दुइ जनी न रखी तो हम राखब? हमहू ना राखब जानियो। तई कुल कौनो न राखिस रे दादा, तू तई कुल कौनो न राखिस। हम तोहरा कुल मा रहे खातिर मरी नाई जाइत है कि मरी जाइत होए। अबहीं भगवान हमरे हाथ गोड़ दिहा है, हम कई खाई लेबे रे बरंडीवा, भतारी काटो, भौजी। भाग, भाग यहाँ से, भाग हमरे घर से निकल जा कुल मिली, भाग। कहूँ से तू बनवाई लेके आई रहा, गढ़ाई रहा कहूँ से? हमरे सबके मर्दे कमाई लागे। ई घर छोड़ के हम सब कहूँ ना जाब। हाँ, हाँ, कहूँ ना जाब, जाओ, जौन करे को जौन कइ लियो।